हम ये लेके आए बाटिन तोरे खातिर। ऐसे दीन जात है? तोरे सहूर बा ऐसे दीन जात? देखा हम कइके बतावत है। ले पकड़ा, I love you. अरे, I love you to करेजा। जोगवत रहते तई बर्बाद करते गंद। ए, रुक, कहाँ जात है? कहाँ जात है? हाँ? का हो, तोहका भूकत भूकत हमार ननरी बैठ जाती बिया, लेकिन हमरे बिटिया के नाई तुहू सुधरे ना उबू का जना। ऐ, कैसे रंग बदलती है, पानी उनी देते तबो, हैं? चला, अब इनकर बारी है। हाँ, तू हरी फुलानी भरी ओरी है, रच के भर ओरी जा तू, कुछ दे तू, अगवा बढ़ाए दी। जिंदगी बगर इहे करत रहबू ना, उजार पुजार के तो फेंक दे, जानू मैं। बेटवा, ए नाती सिद्धार्थ, आए भैया हियाँ आवा तनी। कहाँ रहा बेटवा तू? पढ़त रहे। पढ़त रहा हा? हाँ। का पढ़त रहा तू? 1 2। 1 2 पढ़त रहा हा? बेटवा हियाँ आवा, बैठा तनी तो। तू आज काउ खाया हा? आज कुछ नहीं खाया हम। गोबर खाया हा? हाँ, गोबर ही खावे, इतना बड़ा के हा तू। बेटवा, जा बुआ के देख आवा, एकदम माई कहत हियाँ, एकदम बहली लिहारी न निकर जा, नाहीं तो माई यहीं तार झोंटवा पकड़ के फूंक दिहे, बरी जाए, का? बरी जाए। जा बला के लेके आओ, का कहब्या? हाँ। का कहब्या? जा। का बतावा जाए, लड़के है तबो जाना हमार बेटवा चाहे जहाँ आग लगाए दे, घर बरी जाए। और का? आवा, हाँ बिटिया आवा। चला देखी, खाना पानी कुछ करत है कि जिंदगी भी खेत दुआर घुमंडा मारत रही है। बुआ, ए बुआ। का भाई सिद्धार्थ? जा, तोका माई बोलावती बा। अरे माई बताई ना, केथा बिना बोलावती हैं? फूल तोड़े खाती। केथा फूल? हुआ जौन जावा बा। ए बूढ़ा क उनका काम वाम ना रहा, तू का लेके एकर टहरत हा, पढ़त हा का? का पढ़त रहा? हाँ, 1 2। 1 2? हाँ। अच्छा चला, आवा चला, हम अम्मा के लगा चली देखी तो। हमार बुक द्या। ना रे, तोका तोला पढ़ाऊ बस सिद्धार्थ। अरे, इतना नींद भरे का तू मारत है हमका? तोका बुढ़िया सिखा दे बा, मारे ओरे। आए बतावा, इतनी देर से अपने नाती के भेजे रहे बेटवा सिद्धार्थ, बलाए लउते अपने बुआ के जौन घुमंडा मारत रहत ही सुअरियन की ना, अब इतनी मेड़ी चढ़ावे के पड़ी बा, न जानी कवन खोद लई जाती बा इतनी आलू। बतावा, मेड़ी चढ़ाई है बुढ़ापा में, अब का बतउबे करी, आजकल के बिटिया पतोह जान ला कुछ कहे लायक ना है, ना लगाए नहीं आग बरी जाए। ई पड़ोसिया जौन बा देख के जरत रहते, तनी आलू बतावा, बिगहा बिगहा आलू लगाए है, देख के जरी जात है। अरे जरी जा, आग लागे बरी जे, जतनी आलू होए तहा बन जाए सुअर उकुल। हाँ बेटवा सिद्धार्थ, ए सिद्धार्थवा, ए कहाँ गया, कहाँ गया बेटवा? आए आवा, आवा मोर नाती, कहाँ रहा भैया? ई बुआ घरे गए। अच्छा, सही बात या। तू पढ़ा था सीएम, डीएम बनबा ना, डीएम ना, पुलिस बनबा। बनिए। हमका पढ़े ताई के मारन एक हाथ खींच के हमका। मोक तो आए ने। मार बेटवा, मार। मार बेटवा, मार, मार, मार बेटवा, मार, मार, मार। ओका सिखावा दिया नहीं भरे गदेला आटे। बेटवा। तोका सिखावे चाहिए ना, मार भैया, करा बुआ। डंडा से मार, डंडा से, डंडा से मार। सिद्धार्थ, सिद्धार्थ जान ले बुआ ही ता ना, तोका मोबाइल दे देखे बिना कार्टून लगा। डंडा से मार, खड़ा हो बेटवा, खड़ा हो जा, डंडा से मार, डंडा से मार, मार, मार। मोबाइल दे, मोटू पतलू लगा दे, देखे। झोंटवा फोंक दे, ताहे बरी जाए हमरे नाती। आज के बाद हाथ लगाऊ ना हमरे नाती का, यो जान लू, अब आ गया। अगर रोके के चाही ना, मारा सिखावत दिया तोका। हमारे एक ठी घरे में जान ला, चिराग आइ गया बा, आगे बढ़ावे के ताई तोहका लइके काव करा? आई हमारे सिखाओ, चिराग सिखाओ, आई बात। भैया हो, हाँ। उ जौन मिट्ठिया गोलिया, जौन एट्ठी गोबड़ौलवा होत है, घिसियावल लइके जात, ओका देखे कि नाई? नाई। अरे नाती, काव देखे रहत है तू? हाँ न ल्या, ई मिट्ठी गोली है नाती हो। अरे बेटवा, ई ढल्ला या, ढकेल लइ जात हा तू। हाँ, तो लड़का हो का, का पता है बूढ़ा? फिर बिराव। पिल्ली पिल्लिया के बिरावत हियाँ। तो वही है ये तो कब हियाँ लाव, किताब लाव। नाती ते पढ़ के बताओ, आज का ये पढ़ाए रही लिहाड़ा। बताओ। 1 2 पढ़ाई। का पढ़ा रही ही? 1 2। बस, ये सहूर बा, उड़ू। घरे घुमंडा मारू, खेतारी खेतारी घूमू ए बहिनी। अच्छा, ए उमर में का पढ़े लाबा, डायरेक्ट का एसडीएम बना देबू का? एक बात बताई बेटवा, ए जब तोहका कुछ बोला करे ना, मोबाइल लइके नाव धोए जा। मोह नहीं के होता था। चल बेटवा, बस चल। सिद्धार्थ, का बताई? चल बेटवा, बताए ना, चल बेटवा। तू मर जात तबो सही रहन, ओकर निक लड़का का कहानी का सिखाए डावत हिया, जा। लावा, 2.5 मीटर नाड़ोक लगे फो लगे नदी गाड़ा, नवा नवा छाल या, बीसो ना करिस, रुका तो लगावत ही भाई, रुक जा। इहो सिद्धार्थ हो, अगवा पिछवा नाचत बा, का होई? हेलो। हेलो। का भुलाइ गे रे, काज का बा? का हो, के तो फोन कर दियो तू? अरे, कबो ना करते का रे, नदी गड़वा भुलाइ गे का आय आज? अरे, कहाँ बाटे, का के चाही, तोहार लखत रहे, हम तो सोची कबो हमका भूल गयो, यादे न करबू, नया साल आइ जाए, तबो न याद करबू, या भुलाइ जा, कौनो बात ही नहीं। नाही, नाही, तोहका काहे न भुलावे ना हो। हाँ, बस ये मीठी अपने बोलिए बजाए, जौन उलझाए ना बाकी हो, तोरे अंदर कुछ बा नाही। अच्छा, सब बात छोड़ा। ना मन में आए तो भूल जाबो। अच्छा, सब बात छोड़ा, आज नवा साल या, बढ़िया से आया, चश्मा उश्मा लगाए उगाए के। और हाँ, अपन 2.5 मीटर नाड़ा वाला चड्डी वड्डी ना पहन के आया। तो फिर कौन सा, हमारे ये बात है? तो ले कुछ रहबो ना करे, एकदम लिहाड़े आया का तू? नाही, हमरे अम्मा बहुत हमका सुंदर बेटवा कहा थे, लिहाड़ा नहीं कहा थे। तू कहे हमका लिहाड़ा बार बार कहा तू, एके मतलब बा कि तू हमसे प्यार नहीं कर तू। तोरे चड्ढिया से पता लागत है कि तू लिहाड़ा है यार। अच्छा, ये बताओ कब आवत यहाँ? आज आया है, बढ़िया चश्मा वश्मा लगाए के। कहाँ मिलबू? कहाँ मिली? अरे वही आवा परे पुराने वाले अड्डवा पे। ठीक है, ठीक है। अरे तू तो ऐसे तोका ना कही लिहाड़ा, तू तो उ गोली है जौन हम खेल जाई। अरे तो फिर आवा देखी थी भाई कैसे गोली खेला जाता। वैसे एक बात बताई। का? जैसे हमका कहा किया तू कपड़वा नारा वाला न पहन के आओ ना, वैसे तू कहा थे अब की गुलाबी वाला कपड़ा पहन के आओ, जो पहने रहे वो चक्कर आए रहे, वो मिले भी ना खातिर ना। भग नदी गड़वा, हमें लगे गुलाबी गुलाबी कपड़ा ना आया है। तो फिर कौन पहन के आऊबू? हमरे जौन रहे, मुँह पहन के आउब, ठीक बा? अच्छा, हमरे दाई डिमांड, और अपने दाई जौन कहा थे, एको बात नहीं मानत या। हमार बात माने को माना नहीं जा। अच्छा, नाराज नहीं होए हो तो आवा जल्दी, आवा, हम इंतजार करते हैं। ठीक है, ठीक है। चला सिद्धार्थ। कैसे बात करत है? बताई दे, मैं माई क बताई दूंगा। क्या करते, इतना नींद भरे का? बताई दे। ना बताओ। हमारे बच्चे, नींद भरे का तो कैसे उठो। बतावा ला, हमका कबाड़ी कहे हैं ना, आवे तो आज बताई उनका जौन गोली है सपना देखात हिन ना, उनका हम देखब। बतावा यार, हम इतना हीरो खुदे लागत है। हाँ यार, वैसे एक बात यह है, तीन चार लड़की तो ऐसने गिर पातिन, लेकिन हमार सकल ही यार कबाड़ है दिखा दिया, ये तो पटाए टहरत है यार। इनका हम ना यही ऐसे बताओ तो गोली है, अगर इनका ऐसे ऐसे अंटी में अपने भर के अगर ऐसे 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 ना खेल गए ना, तो हमार नाम कबाड़ी नहीं है भाई, हमका जानते नहीं। ये साइकिल के तिरा, जैसे ही हमार साइकिल बा ना, वैसे हम उनका दिखाई देब कि हम कितना पावर में बाटे। आवे तो मिले तो बताई, वैसे अगर आज गिफ्ट न लेके आई ना, तो छोड़ देब हमरा एक ही नहीं, हमरे पास दुइ दुइ लाइन मारे वाली पड़ी यहाँ। आवे तो चार चार ठे उनके सामने दिखाई देब ना, अपना जन गोली हंस गया ना, खुदे सकल ले चली जाई। लियो देखी, अपने सहेली के लगे फोन लगाई तो ई जौन गोली आहे ना, हमका याद नाहीं करत है। आज नया साल आवा तबो नाहीं याद करीन। का कहत ही, इनका समझ में नाहीं होता कि लियो अपने सहेली लगे फोन वोन लगाई ले। अब आज इनका बोलाई और इनके साथे चली इनके बॉयफ्रेंड से मिले। इतना सुंदर बाटे, हो सकत हमारे निशाना न सधी जाए। इनका जौन बांगड़िन हंस देखात ही ना, छोड़िन देइहैं, फिर हम इनका रख लेइहैं और अच्छा रहे। फोनवा तो लगते नहीं, अब जाते देखा रास्ता मिल गई ना, तो काम तो आज हो ही जाई। ये जौन बांगड़िन हंस देखात ही ना, इनसे तो सुंदर ही बाटे। हमका तो पहले पसंद करत ना, लाजवाब सुंदर हम सजी है। अगर हमका पसंद कइ लेहेन ना, तो हम 100 किलो लड्डू चढ़ाउब शंकर जी का। नमक चटक इतनी कई देहे बा, मनई खाई ले, तो जलबलाई जाए पूरा जियरा। अरे नाती कहे अपने पढ़ाई दे तू, देती कहव लिखे बा। अरे भगवान, लिखे बा काल से कबूतर उड़, भैंसा उड़, अपना उड़ के लइके बहत ही ब्या। हमार नतियो लागत बा बहेल ना कहि दे, का जाना, समझे ना। अरे कहाँ, कहूँ देखात ही नाई ना, का बताउबे करी हम। का जानी कहाँ चला गा नतिवा हमरे, बिटियो का आदमी कहाँ। अरे नाती के हाफत आ बेटवा। जौन बुआ बाटी ना, हाँ। खेतवा में ना एक आका के संगे बात करत बाटी। कहूँ बतियात यहाँ का? हाँ। आई ले चल बेटवा, ले चल, आज उनका ना खोपड़िया फोड़ दे, ले चल, ले चल बेटवा, ले चल, ले चल। अरे इतना तेज खींच लेता है, इतना तेज खींच लेता है। अरे चल माई। अरे ले चल, ले चल बेटवा, ले चल, ले चल, ले चल, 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 चल। चल माई, चल। ले चल, ले चल, ले चल। अरे धीरे धीरे ले चलते बेटवा। ए गिरा दे बेटा, गिरा दे बेटा। चल, चल, उठ जल्दी, उठ बेटवा, उठ, उठ। ले चल, ले चल जल्दी। ले चल, ले चल बेटवा। अकेले जातो ही हमरे डेरो लागत है ज्यादा। हमार सहेली अगर रस्तो मिल जात तो काम बन जात है, मिल जाए वैसे। कस गोली, कहाँ जात है अकेला? ई जाते कबड़िया की है दे। अच्छा, तू पहले ई बतावा, का? हम तोरे लगे कितना बार फोन लगाए, तोहार फोन नहीं लगत रहे, एको बार हमरे लगे फोन नहीं लगाए पाई हू। वो फोनवा हम कतौ रख दे रहे हैं। तो जाती है मिले का? और का बा, चली? हमहू के ले चलबू? हाँ, बा चला, हम ये मनाओ दे तो मिल जाए, लेकिन मिल गओ, चला। ठीक है, ये तो हम चाहता ही रहे हैं। का हम इनसे कम सुंदर ये है का? इतनी सुंदर ये बाजी हम ना मार के आज बताई हैं। कुछ कहा दिया का सखी? नहीं, कुछ नहीं कहा थे, चला। ले, हम ही ले चली दिला। काहे? अरे तो का भले है, चली थम के अच्छा, हम ले, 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 ले। नहीं ले रहा, तू अपने भाई बॉयफ्रेंड का दे जाती है। कहत बाटे सखी। हाँ। कहाँ बाटेन, कहाँ बुलाए हैं? बस ये पहुँच गए, सरसोईया में बुलाए हैं। ये वाले सरसोईया में? और का? चलो ठीक है। या आइए। चलो। डरौ लागत बाटे। आवा, डर न लागी। कहूँ पकड़ाई गयो त पता चलबो करी। अरे यार, लागत है पिटवाउ देई हमका यही सरसोई में बुलाए के। दिखातू नहीं ना भाई। तू का कहे ना एकरा पहिन के आया? तो का पहिन के आई? ये हम 2.5 मीटर के नरवे बा और कुछ ना। हम तोसी बताए रहे ना कि है हमरे अरे बात है। जान दे सखी, तो का बा, अच्छा तो हाँ सुंदर बाटे ना, का करबू, जेकर जौन कपड़ा रही उहे पहिन एगो लिए ही के है। हमार सहेली है। बड़ी सुंदरी है। अब तो इनके ऊपर लाइन मारे लाग्या। नाहीं लाइन तोहे, अरे तू हमार जान हो यार, इनका हम लाइन ना मार भाई। वैसे काहे बुलाए रहू? अरे नदी गाड़ तो को ना पता आज का बाटे? का हुआ यार? ये मुड़वे खजू और कुछ ना। हमका नहीं मालूम का बाटे। आज नया साल है आटे। हाँ यार, आज नया साल है। चला ठीक। पता नहीं रहते का? इनका कबाड़ी, इनका का पता रहत है। अच्छा, बहुत रिसियात या, लेकिन इनहू बहुत अच्छी लागत यहाँ। हम तो अच्छी तो है ये, का कहे तो नया साल है तो का करी बतावा फिर? कुछ लाए ना आया है? लाए का, या बा, या, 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 या। ला, ये लेके आए हैं। ये देखो, हम दिल लेके आ रहे हैं। तो ये हमार खराब बाटे? ले, हम तोरे खातिर दिल ले आए बाटेन। हट, ऐसे ना दीन जाता, तोरे सहूर बा दे कहती, ऐसे दीन जाता। I love you. अरे, I love you to करेजा। भाग, दोस्ती में गद्दारी कर दू, तू हम साथे लिया कर, मतलब कुछ भी तो कर हम दू। गद्दारी का करे है? हम तो तोका बतावत है ना कि ऐसे दिन जात है। देखा, बताओ, हमरे सहेली के लाइन मारत है। हम कहाँ लाइन? है का? नहीं, हम छिनरा थोड़ी बाटे। हम गद्दारी ना करते, तोका बतावत झगड़ा ना करा करा। ऐसा झगड़ा लड़ाई ना करा, बता देता है। काहे बिना झगड़ा करते हैं? उतार लेबे हम। हमहू तो उचार लेब, जब तोरे ना सहूर आए तो हम बताई, हाँ, कौन हमार गलती है? पहले लाली लिपस्टिक लगा का रुका। तू तो लगा क्या का, तू नहीं लगा? तो हम बोर उर पकड़ के ना वहीं पटक दे सरसोई, जाने रहो। ये करे आओ, धर बेटा, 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 चल। ये करे वो देखो माई। मिला बताओ। तू करे, ए, का रे कंजरिनिया, हियां का करत है? वो देखो माई। काहे का करत है? अरे मार। बेटवा ले ले, ढीले मार नाती। मार एका, मार, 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 ए कंजरवा। तैया हो। बेटवा एका मार। ए नाती। मार, मार, चश्मा लगाए। अरे धम सब फारू ता ये चोरी। अरे हमका छोड़ दो, हमका काहे मार दिया हो? रुक। ए लिहड़िनिया, रुक जा। बेटवा, ई गलवा मार। मार नाती, मिला यार तोरे बुआ से। और मार, मार यार। रुक बेटवा, रुक। बस नाती, बस। करे लिहड़वा, ई बताओ। ए, कौन कह दिया? हाँ। करे, अगर चोन्हराए ना तो हमका चोन्हराए ना, तोका कैसे ना चोन्हराए? करे त एकदम लिहाड़ा होइ गया, जलेबिया के बेटवा होई के, तई छाना तई लायक जलेबी। ई कवन माई, माई, ये मुँह लख लगे के। बोलाए रहे, मिले भी ना, नहीं। माई, हम नहीं, यही बोलाए रही, यही बोलाए रही, माई, यही बोलाए रही। बैठ, बैठ। एकदम लिहाड़िन होइ गया यार। माई, वही बोलाए रही, हम ना बोलाए रहे। चुरैलिया। कौन? हम नहीं बोला, तो बिटिया खुद है इनका। नाहीं माई, ये नहीं लिए, देखा ना, बाकी साथ है ना। नाती बता के लिया कि ए रहीन ना, ए रहीन ना भैया। के लिया क्या रे? हाँ, हमका रास्ता अरे, घेर्राऊ मुँह जोगवत रहते, तई बर्बाद करते गंद। ए, रुक, कहाँ जाते रे? कहाँ जाते रे? हाँ? ना मारा माई। ये लिया के आई, हम औक लिया के आई, ना औक बोलाए रही। माई, हम ना आए, सिद्धार्थ भैया बताए रहे ना। ए भगवती काड़ू, चले जाए ना, तो भाई हम जाके जलेबी बता देता है, इज्जत उतार ली है। हम जाते हैं, जाते हैं। जब हट, कहीं आ। तो का ऐसा ना करे करा, हमका का फंसावत? माई आ रही, माई आ रही, माई आ रही। हमका ना फंसावा, समझो कि नहीं? सिद्धार्थ कैसे बताया? तो सब इतनी उड़नबाज बन हो गया यहाँ, पंख बनाए, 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 बनाए उड़त गया। चलो, आज बताए, काहे हम ना इज्जत उतार ले। काहे ना इज्जत ये उतरवा ली ना, जोन हमरे ठिली हारे। ए माई, ना मारो, छोड़ दो, बिटिया का। तो बिटिया लिया गया, रहा दे माई, ना मारो, रहा दे, हमका घर ना बताओ। भैया, सबका राम राम बा हमरे तरफ से। ई वीडियो देखबे, जब लास्ट में देखबे, मजा तो तबे आए जब लास्ट में देखबे। और वीडियो के दौरान ए दोनों जने मेहरारू मनसेधुअन और ये बहिनी, हम इनकर माई यही, जबकि ये इनका परपोज, जोन परपोज कहत हन भैया, उहे गर ही करे। ई वीडियो के माध्यम से हम तोका सबका ये समझावे चाहत ही, गलत जिन मानत जाया, ये अपने बिटिया बेटवा के सतर्क निगाह बढ़िया बनाए रख्या। हाँ, काउ कहता भैया गुरु अवधी बताए देता तू तनी के। भैया, अरे अगर वीडियो आप लोग का पसंद आए होए तो चैनल आप लोग जरूर सब्सक्राइब करें। एक चैनल आए भैया गुरु अवधी कॉमेडी, जे पे आप लोग देखत हैं, और एक चैनल आए भैया विवेक वर्मा कॉमेडी, आप लोग इनका अच्छी तरह से जानत होई। विवेक वर्मा कॉमेडी से दोनों लोग हैं, दादी और भाभी। तो भाई, है ना, ऐसी बढ़िया बढ़िया वीडियो भैया विवेक वर्मा कॉमेडी पे भी आवत है। तो आप लोग जरूर करया। आप लोग दोनों चैनल का आप लोग सपोर्ट करें, सब्सक्राइब करें और आप लोग आनंद लें पूरा वीडियो का। जय हिंद, जय भारत, जय अवधी।